ए कल्लू भैया, हे। का हो? सुनत हई भाई कि तोहार बाबू बहुत तेज हैं। हमार बाबू तेज हैं? और का? कितना तेज हैं हो? अरे भाई, बाबू तोहार ना तेज हैं, तू तेज है बहुत। अच्छा, त कहा था बाबू हमार तेज हैं। बाबू हमार का तोहरी की डकैती डाले रहे जो बहुत तेज हैं? नहीं, नहीं, बाबू तोहार तोहार लिखना लिखाए रहे? नहीं यार भैया, बाबू तोहार कह रहे हैं लड़कवा हमार बहुत तेज है, गाँव में उससे तेज केहू है ही ना। हाँ, तो ऐसे कहावत माना, लेकिन कहा बाबू तोहार बहुत तेज हैं। लेकिन हमार एक सवाल जवाब तू कही देबो, जाने तू तेज है। बतावा, ऐसन कौन सवाल हो जौन हम ना बताई पाई? ई बतावा, जौन महात्मा गांधी चश्मा लगावत रहेन, हाँ। उ चश्मा में कौन लेंस लगा रहा? एकदम पूरा दुनिया भरे गोबर है का अभी? का भे? उम्मा एकदम प्लेन समतल जे के बोलत हन, उ दर्पण का लेंस लाग रहा। समतल लगा रहा? हाँ, एकदम जैसे ताके से पूरा एकदम प्लेन दिखाए, उ लेंस रहा। उ लेंस लगा रहा? हाँ। चल अच्छा, हमें भाई बताए रहे तो हम पूछे आए हैं। एक सवाल और ये बता दे, बस हम जाई भाई। तब जान जे तू वाला उनका कहा सही निकला एकदम। बतावा। ये बतावा, जौन महात्मा गांधी, हाँ, जब अपने घरे बैठे रहन टेबल पर, हाँ, तो बतावा, जब उनकर पंखा चलाएन तो उनकर बार केहर उड़त रहा? तोरे इतना ना समझ में आवत है ज्ञान, हाँ? नहीं भैया। एकदम रहिया है, अंगूठा चापे का। का भैया, बताओ। उनकर पंखा जब चलाई के टेबले पे नीचे रहन बैठा, हाँ, हाँ। टेबले के नीचे रहन, टेबल पे रहन? अरे भैया, कुर्सी पे बैठा रहन। अच्छा, मतलब, कोठरी में बैठा रहन, पंखा चला रहन, हाँ, कुर्सी पे बैठा रहन। बरवा केहर उड़त रहा उनका? हमरे घर का पछोरवा उड़ के कुल आई है। हाँ? हाँ। अरे यार, तू तेज है का मतलब भैया? हाँ। बहुत तेज है यार। अब हम जात है गाँव भर हल्ला करब। हाँ, जा कह दिए। हाँ, हाँ, अगुआ लेके आइब काले तोहार।